तुमका बच्ची हम कही थे बहिनी, कइ लियो बेटवा के बियाह तो पाइ जा छुट्टी, मुला तुम मनबे नहीं करतू। अब तुमहिन आई है, तुमहिन समझावा, हम तो समझावत समझावत थकित होइ गइन, हमार कहा मानत ही। हम तो कई चक्कर कई ठैया लड़की देखाई, नीक नीक फोटो आई, कई चक्कर कहिन भैया से कि हाँ अपन एक ठैया नीक के दिया के परसिंद कइ लिया, होइ जाए बियाह बर, हमहू के मिले छुट्टी। खेत घर हरहा गोरू सबके करे के रहत है, कम से कम हमका घरे दुआरे से फुर्सत रहे। मुला मनबे नहीं करते, कहत है, अबे हम करबे न करब। अच्छा बहिनी, तुम टेंशन न लिया, आज आवे दिया, आज आवे दिया। देखा बहिन, हम बातचीत करी थे, हम कही थे आखिर अबे न बियाह बर करिहें तो का हुआ, बुढ़ा जइहें तो करिहें, आपन कइ लिया, हम सब नाती पोता देख ली कि नहीं। अब तुमहिन बहिन दीदी समझाओ, हमरे मुँह से बात समझ में आवते नहीं उनके। कहाँ गा है भैया? का जनी कहाँ गा है, निखरे तो है, कहीं जाइत है पढ़ाई कॉलेज। अब बहिनी जानत है, चाहे जौन बिटिया देखियो, वही तिना के आपन देखियो कि आपन घर गिरिस्त वाली रहे, गाँव के रहे, नहीं तो हर शहर वालिन से कइ लिया। नहीं हम देखा तुमका खुदे फोटो देखाउबे, भैया को देखाउबे, परसिंद कइ लिए, आपन हम फोटो मंगाई थे, देखाई थे भैया का। हमार अम्मा मौसी बैठ जात ही, तो चाहे जितनी बियर कहे बतलात रहिहें, थकिहें न, चाहे दिनौ रतिया बतलाए, न जनी कहाँ के बात करत ही। मौसी, हे मौसी, का बाय हमरे अम्मा से बताए जावत यहाँ? इतनी बियर से बतलात यह दू जनी के, जो हम गइन घर छोड़ के, तबे से बतलात यह दू जनी। अबे दू जनी वही सही स्टरियो नहीं। हम दू जनी तो यही ठई ही, पहले तुम बताओ, तुम कहाँ से हो आया है? हे मौसी, तुम अपने कामे धंधा में लागे है, अम्मा से बतलाए में, हमहू घूम आइन, अपन घूमे गा रहिन है। अच्छा सुना पहले, हम तुम्हरे ताई एक ठिया लड़की के फोटो मंगाए ही, ओका देख के बताओ परसिंद है कि नहीं। अब देख ताक के अपन शादी बियाह कई के छुट्टी करा, हमरे बहिनी तनिक फुर्सत मिले। मार खेते मा, घरे मा, हरहा गोरू सब यही के मूड़े माथे है, कम से कम एक ठिया लड़की आ जाए घर दुआर तो संभारे। का मौसी, शादी बियाह? शादी बियाह कइ लिया बहिने? अब अबे न करबा फिर कब करबा? बुढ़ाए जाबा तब करबा? अरे अपन कइ लिया, तुम्हरे महतारी को सुख कुछ हुए कि नहीं? ए अम्मा, मौसी के तुमहिन बताउतू नहीं कि अबे हमका शादी बियाह नहीं करे का है, अबे अपन कुछ नौकरी चाकरी हम कइ लियबे, तब फिर करबे। आखिर जे केहू आए, वहू तो खर्चा पानी लागे। हम बेटवा मौसी कुछ न बताउबे, हमहू तुमका कब से कही थे कि हाँ शादी बियाह कइ लिया, हमें फुर्सत मिले, मुला तुम मनबे नहीं करत्या। तब फिर ठीक है अम्मा, जौन तुम कहत या हमका मंजूर है, शादी बियाह करब मंजूर है, मुला हमरे पसंद के लड़की से हुए शादी, हम बतउबे हमका जेके साथे करे का है, ठीक है? जेके साथे तुमका नहीं करे का है, जेके साथे हम सब करबे, वह के साथे करे का परी, जेका हम सब पसंद कई के करबे। कहूँ के ऐरी गैरी लाई लिया, कहूँ शहर वहर से जींस टॉप वाली आवे घर में, केहू पानी को न पूछे। हे मौसी, हम भाई जौने लड़की कहा वही के साथे शादी बियाह तुमका करे के परे हमार, जान लिया हाँ। लिया हम फोटो बढ़िया बढ़िया मंगाए हैं लड़कियन के, देखा, देखा बढ़िया बढ़िया फोटो है, जौन लड़की तुमका पसंद हुए, वा लड़की साथे बताओ, तुम्हार शादी बियाह करवाए दिया भाई। मौसी हो, हम कौनो लड़की वड़की के फोटो फाटू ना देखब। हम जौने के पसंद करे ही तुमका देखे के हुए, चला वही के हंस पक्की पुअड़ का आवा चल के। आ हम वही के साथे करब, वहसे हम कहे वहीन। आ चले के हुए चला, बाकी हम कौनो और लड़की के साथे ना करब, ना कौनो फोटो फाटो देखब, नहीं हम बियाहे ना करब। ई तो भैया तुम हमका बहुत गजबे में फंसाया। देखत बहिनी देखत है, तुम्हार बेटौना हमसे कौन की ना बात करत है। काव देखी बहिनी, यही तिना तो हमहू कही तो कहा थे। हम कहीं ना अपन तुम्हारे मौसी हमसे कही दियो, तुम्हारे मौसी अरे बढ़िया बढ़िया लड़की देख के बताई हैं, तो फिर कहा थे हम अपने आप देखे यही न। अब बहिनी यही अब भलाई है अब की तुम आई है, तुमहिन जा इनके साथे चली जा, देख आवा जाए के, अपन आए के बतावा कसी है, तो फिर अपन बियाह बर के दिन शायद धइ के वहीं से होइ जाए, और मनबे ना करे, करे का जाए। काव देखी आई बहिनी, पानी पत्ता का उबे दुआरे पूछे ताछे है ना इनके पास, इन तो हमें पता है। अरे मौसी, कम से कम एक चक्कर देख तो सकत हू, चल के देख आवा, चल के पानी पत्ता के पूछे कि ना पूछे, कौन तिनक लड़की है, यहू तो देख सकत हू। चल बेटवा चल, कहे ना चलबे, चल, चल जहाँ लाई चलबे वहीं का चलबे। अच्छा ठीक है मौसी, फोन करके कम से कम बता तो दी, यहाँ आई त है, अपन सही से तैयार रही हैं। ला जाई फोन करके कह दी जाए, अपन सही से तैयार रही हैं, मौसी पसंद न करी हैं। जब बहिनी भैया पसंद करे है कौनो दूसरे लड़की, तो कहे के ताई शादी बियाह करे के नावे लिए, और कहे के ताई हमार सबके पसंद की लड़की के मनन भाई। और हमें तो पता है कौनो वही जींस टॉप वाली का पसंद करे हुए, जौन औते मान से नखरा दिखाव शुरू कर दी। बेटवा, अबे तो भाई हियाँ केहू देखाते नहीं है, तुम तो बताया फोन करके कि हाँ हम लोग आए रही हैं। आखिर सब केहू का अपन रहा के रहा कि नहीं? अरे मौसी, थोर बियर इंतजार करा, कहत रही हमार अम्मा मार्केटे गया है, अब बप्पा हरे काम पे गा हैं, तो फिर देखा अउते होइहैं। अरे भैया, तो बिटियऊ तो रही, बिटियऊ तो निकरती घर से। हाँ, हाँ, अपन नाश्ता पानी के व्यवस्था करत होइहैं, अबहिन लइके अइहैं नाश्ता पानी। हाय आंटी, हाय सोनू। हाय, ई का होत है हाय? अरे, ये हमार मौसी हैं, इनसे नमस्ते कइ लिया, हाय नहीं जनती। अच्छा, अच्छा, ठीक है। नमस्ते मौसी जी। नमस्ते, नमस्ते बच्ची। और भले अहा? जौने बिटिया का हम सब देखे आए हैं, वा बिटिया कहाँ? वा बिटिया का लावा बई बे। अरे मौसी, आई यही, आई यही। का बेटवा, तुमहू अपने मौसी का पागल बनवत है? ये कसक होई सकत ही? ये भला होइहैं? अरे जौने बिटियन का देखा जाए कि तो साड़ी पहन के निकरत, कि तो बढ़िया सूट सलवार पहन के निकरत है, इनके तीनों थोड़ो के पहन के निकरत जींस टॉप, का भाई पहने यहाँ? अरे मौसी, अब सब आजकल के जमाना में यही तिनक कपड़ा पहिनत ही, केहू साड़ी धोती नहीं पहिनते। अब सब बढ़िया यही तिनक पहिनत, तुमका बे का पता। आंटी जी, कुछ लेंगी आप? नाही बच्ची, कुछ ना चाही। हम अपने घर से खाए पी के रिट्ट पुट्ट होए के आए हैं ना, हमका कुछ ना चाही, हमरे भूख पियास कुछ नहीं लागी है। अरे आंटी जी, वो बात तो ठीक है, लेकिन हमारा तो फर्ज है पूछे के। इतने फर्ज होते ना बच्ची, तो तुम पूछतू ना, लइके आए के धरतू, ये इतना पूछतू ना कि हाँ कुछ खाबू। अब हम का बताई तुमका का खाबै। बड़ी इज्जतदार अहा, बहुत संस्कारी अहा, तुम्हार सब रंग रूप गुण नजर आएगा हमका। मुला हमार बेटवा माने है ना तो करे अपने मन के करे बियाह बर, हमें का करे का है। तो मौसी तुमका परसिंद है, परसिंद हुए देख ले हुआ चला चली, बाकी इनके हम मस्त बातचीत होबे करत है। अरे बेटवा का बताई, जब तुमका परसिंद है तो हम परसिंद समझ लिया, और हम का बताई, हम का हुआ कह दी कि नहीं परसिंद, हमरे मना करे तो मनबो त ना करबे। उ बात तो मौसी ठीक है, मुलक तुमका परसिंद हुए पक्का है, कहे से कि हम जौने लड़की के पसंद करीत ना, वह सबका पसंद रहत ही। तो बच्ची, तुम्हार अम्मा बप्पा है, सब केहू कहाँ है? आखिर मिल ली तब आई रहन तो उनहू से। आंटी जी, मम्मी लोग तो गए हैं मार्केट, और पापा काम पे गए हैं, बाकी अइहैं तो हम आपसे फोन पे बात करवा देबै। चलो बच्ची, फिर ठीक है, हम चलित है, अपन ध्यान धरियो, ठीक है? बतउबे फिर। अब शादी वादी तय होइन गया है, जनते है, तुम खुदे पहले से जानत है। और जौन है, हम खाली तुमका यही देखाइन के ताई आइन, देख लीन, जुड़ाई गइन। चलो फिर मौसी चला जाए, शादी ब्याह के सब तैयारिन तो करे का है। रामे जी सोवै फूले सेजिया तौ सीता जी जागावै, तौ सीता जी जागावै हो। हाँ, रामे जी सोवै फूले सेजिया तौ सीता जी जागावै, तौ सीता जी जागावै हो। हो स्वामी भाभी के भइले लालनवा नैहरवा हमें जाबै तौ नैहरवा हमें जाबै हो। हाँ स्वामी भाभी के भइले लालनवा तौ नैहरवा हम जाबै तौ नैहरवा हम जाबै हो। का जनी हमारे दीदी आज भैया के साथे गए हैं हमरे ताई पतोहिया देखे, परसिंदे आई कि नहीं आई। हमें पूर विश्वास है दीदी के हमरे परसिंदे ना आई। देखा का कई के आज पक्की पोढ़ कई के आवत ही, कैंसिल कई के आवत ही। एक तो ई जौन हमार बेटौना है मानते नहीं है, नहीं हमार दीदी खुदे कितनी नीक नीक लड़की देखौती इनके ताई, लेकिन न जनी कौने का देखे ताके परसिंद करे है। अरे दीदी आइ गई का, बैठा बैठा, हाल चाल बतावा कसी है। का बताई बच्ची तुमसे बहन, तुम तो सुनबू जुड़ाइन जाबू। काहे दीदी, का बात भई? कम से कम बतावा त हमहू तो जानी। कब से यही ठैया बैठी बरखत ही कि दीदी आवत बतावत, दीदी आवत बतावत ही। हमरे जीव का सुकून मिले। कैसे है जौन जुड़ाइन जा बहिनी? का बताई बच्ची तुमसे, अब तुम्हार बेटवा का जनी केका पसंद करे। अरे जौनी तिनक लड़की है, जौनी तिनक है, हम तो देखते मान जुड़ाए गए। पहले तो हमें विश्वासे नहीं भवा कि यही बिटिया के देखे हैं। अरे हम कही थे, अरे जो कम से कम आज हमका सबका देखे जाए का रहा, तो कौनो तनी के नीक ढंग के कपड़ा लत्ता कम से कम पहन लेती, वही जींस टॉप पहन के निखरी ही, न पानी न पत्ता, काहे के न पूछी न जांची, यहू तरह कौनो अकिलदार मनई हुआ थी। अरे आज तो उनका बढ़िया सूट सलवार कपड़ा पहने हुआ थी, और जौन है कि पानी पत्ता लाई के निकरती, हमसे नमस्ते करती। तो हमहू जानित हाँ कितना गुण सहूरदारिन बिटिया है। बहिनी वही तो जौनी दिना करी पूछत ही, "आंटी जी कुछ लेंगी?" हम का बताई है, का बताई उनका, हम का लेबे, का खाबे, का पीबे? हम जौन चीज मांगी तो लाइके हमें दे देती। अरे उनका पानी पत्ता ऐसे लाइके दिए करा, पूछे जाँचे करा। हम तो सीधा बहिनी कह दीने, हम घर से खाए पी के रिट्ट पुट्ट होए के आई हैं, तुमका परेशान होए जरूरत नहीं है। बाकी बहिनी तुम्हार बेटवा तो माने है ना, शादी बियाह तो करइन का परे। अब जौन होए भाई तुमहिन, जौन है तुम्हारे साथे होए और हम का बताई, हम सब तो आई अब आई अब झेले का तुमहिन का है। और का करी दीदी, जब मनबे ना करे तो करे का परबे करे। अब जौन होए देखे जाए, कत्ता तो समझावत समझावत थकित होई गईन। कतना सपना देखे रहिन, खूब नीक ढंग के बहुरिया लउबे, खूब बढ़िया रहे, और गुण सहूरदार खूब रहे, चाहे और कुछ रहे, चाहे ना रहे, चाहे कुछ दिए लिए, चाहे नहीं। लेकिन देखा, वहू न जनी कौने मोह माया में इनसे करत यह है, का जनी का बताए यहाँ। अब का जनी बहिनी, या चीज तो वही दो मिला जान सकत ही। अच्छा बहिनी, हमहू के जाए का है अपने घरे, लड़के फोन करत ही कि दादी कब अउबू, दादी कब अउबू। हमार तो भाई पतोहिया नीक है, हमार नाती पोता जौन है सब नीक है, ढंग ढर्रा से अपन चाल चलन सबके है बढ़िया। और हमार पतोहियो संस्कारी है, अपन जे केहू आवत ओके पानी पत्ता सम्मान करत ही। अब देखा तुम्हार। अब दीदी हमरे किस्मत में जौन लिखा होए तौन तो होइन के रहे। अरे बिटिया, उ बात तो ठीक ही नहीं है जौन तुम कहत है, लेकिन यहू बात तो सही नहीं किया है। तुम सही सब कुछ पता करे यहाँ ना, लड़का बड़वार है कि नहीं, नहीं पता लगे तुमका जाके हुआँ बासन चौका करे का पड़े। हे अम्मा, तुम परेशान ना हुआ, बहुत बड़वार है, तनी के नहीं, बहुत बड़वार है। उनके हियाँ बतावत ही नौकर चाकर सब लाग हैं, कौनो काम धंधा उनके अम्मा हमका करे का थोड़ा परत है। सब केहू खाली कुर्सी लगाए, आडर लगावत ही बस। कहत रहे तुम अउबू तो रानिन महारानिन की तिना रहबू हमरे खियाँ। अरे बिटिया, यह तो बहुत बढ़िया बात है। हम यही तो सोचत रही, हमार बिटिया जहाँ जाए हुआँ राज करे राज, कौनो काम धंधा ना करे का पड़े। अरे अम्मा, तुम टेंशन ना लिया, हम तो सोचे ही अगर एको बात झूठ निकरी तो वही लगाते हम उनके घर में गृह प्रवेश न करबे, हम तुरंते लौट गउबे। मुलक हे बिटिया, बात ठीक ना आए। अब तुम लौट जाबू, चार मनई देखिए तो का कहिए, का भाई जौन दुलहिन लौट जाती है, आए? हमहू कहिए, हाँ बिटिया काहे के ताई गए, काहे के ताई लौट गए, सोच विचार पहले लिया, सही से छानबीन कर लिया तो फिर भले रहे। अरे अम्मा, तुम परेशान न हुआ, हम सही सब छानबीन करे ही। उनके किहाँ कौनो चीज के कमी नहीं है, घर वर फोटो में दिखावत ही खूब बड़ा बड़ा के बना है। जानत यहाँ अम्मा, ऐसे कमरन में एसी लागी है, एसी, बढ़िया सोफा वोफा धरा है, बढ़िया बढ़िया के बड़ा बड़ा के बेड लागा है, खूब नीक नीक चदरा बिछा है। हम तो बिटिया बहुत खुशी हईन, हमार बिटिया इतने बड़वारे घर में जाती है जौन। दुलहिन तब अउते हुए, थोड़ बेर और इंतजार करे का है। चलो, हमार बेटवा आए गवा पतोहिया लइके। बड़की जीजी थाली वाली लइके आए गई, आरती वाली। देख लियो, हमार अम्मा ही, हमार पड़ुआस वाली चाची ही। अरे, वो तो हम देखते हैं। अच्छा, घर दुआर तुम्हार कौन है, कौने घरे हमें चले का है, या तो बताए दिया। अरे, घर दुआर कौन है, जौने घर के सामने खड़ी है, वही तुम्हार घर आए, चला वही घरे। कौन घर है? जौने सामने घर है, जौने में छपरवा परवा धरा है। हाँ, हाँ बच्ची, यही तुम्हार घर आए। चला हमरे घरे, अब भीतरे चला, आरती वारती कई दी तो। अब तुम हमरे घर के पतोहिया ये हो। ऐसे कैसे हो गई तुम्हारे घर के पतोहिया? इतना धोखे के शादी का हम शादी नहीं मानित। जौन इतना बताए का रही कि हाँ, हमार तो महल ही ठाढ़ा है, अब देखा झोपड़पट्टी है। तब तो कहे, हाँ, एकदम रानी के तीना रहबू, तुमका कौनो काम धंधा से मतलब ना रहे। और देखत है घर कौनी तीना बना है, ये घर में हम रानी के तीना रहबे? हम ये तीना घर में 1 मिनट न रहबे, हम जौने घर से आई हन वही घरे जाइत है। हम तो अपने अम्मा से पहले न बताए दे रहे कि अम्मा, अगर तिनका हमरे साथे धोखा भवा, घर दुआर नीक न रहा, वही तीना तो पहले फोटो में, वीडियो कॉल में खूब बढ़िया बढ़िया घर दिखावे, बढ़िया बढ़िया कमरा के दिखावे, और देखत है घर कौनी तीना के है। अरे काजल, तुम काव कहत यहाँ आए? काव कहत यहाँ? हमरे साथे बियाह कइ के आई है कि ऐसे ना आई है? तुम तो कहत रहू हाँ कि हो जौन हम तुम्हरे घर मा चलबे, सबके सेवा पानी करबे। और इतना तुम कबो नहीं कही कि हम वही घर मा ना रहबे, झोपड़पट्टी घर मा। तो हमें का पता तुम्हरे घर मा एकदम झोपड़पट्टी नहीं है। देखे बेटवा, तुमका कतना समझावत रहिन हाँ, सब लड़के ठीक नहीं होती, बिना सही से जाने बूझे ये इतना तुम करबा शादी बियाह, देखा आगे का होत। अब देख ले हाँ ना, अबे एको रोज नहीं घरे में गोड़ तक नहीं धरी है, और देखा कौन क्या बात करे लागी, कहत यहाँ शादी के शादी नहीं मानती। का भैया तुम देखे गए रहा, का तुम्हार मौसी देखे गए रही हैं? अरे चाची, का बताई तुमका, मौसी के एहमा कौनो गलती नहीं न, गलती एहमा सारी हमारे है, जौन हम एके ऊपर विश्वास करीन। और हमहिन अपने मौसी के केतना मनाइन, अम्मा का मनाइन, नहीं हमार अम्मा मौसी कौनो हालत में ना हुए देती। तो फिर ठीक है, अब वैसे भी हमका बंधन में नहीं रहे का, हम जात ही अपने घरे। एक चक्कर बच्ची तुमहू सोच विचार लो, तो फिर जायु, जाबू समझा अपने महतारी बाप के ऊपर अब बोझे होबू। भल बताओ, जब शादी बियाह होई गया तो तुम ससुरे से लौटी जाती है, तब तुमसे शादी बियाह के करे? हमरे बेटवा के तो बहुत लड़की मिल जइहैं, चला तुम हमका ना बतावा, आपन चिंता करा। तुमका बहुत मिल जइहैं, हमहू का बहुत मिल जइहैं, हम जात ही, एक पल ना रहबै यही घर मा। कुछु नहीं, एमा हमारिन गलती है, जौन अपने अम्मा हन के हम कहा न मानिन, तुम्हरे साथे शादी बियाह कैलिन बिना सोचे विचारे। तुम्हरी तीना लड़की है ना, काहे लायक नहीं ना। चल निकर हमारे घर से, निकल इस ठाई से जल्दी से। हाँ, हाँ, जात हईन, हमका रहइन का नहीं ना। चला, तुम बड़ा चला हा। हमार अम्मा जौन जौन सामान देहा, पहुँचवाए देहा। हाँ तो बहिनी, जीजी हरी देखत यहा, आजकल जब तक खूब बढ़िया छानबीन न कइले, तब तक शादी बियाह करे लायक नहीं ना। नहीं देख लेख जनी आई है, कौन इतना बातचीत पहले कई के शादी बियाह कइ लिही। अब देखा, अउते मान घरे में गोड़ तक नहीं धरी, घरे देख के जुड़ाई गई भाई। अब हाँ सबके जहीं इतना गरीब दुखियारी घर है, यही तिना रहे, इनके ताई तो बदल जाए ना, अपन जो कबो कमावा धमावा जाए, धीरे धीरे पैसा इकट्ठा हुए तबे तो बनी। जो इतना हम सबे रही थे वही इतना यहू रहती। और रहती तो रानी तो बनाइन के रखा जाते। अरे अब भाई तुमका वा वाली रानी के सुविधा ना मिलते कि नौकरानी चारों कइती घूमा करती। और रहतो तो लाड प्यार से तो सब रखबे करते, हम सबे केतना मयाइत अकेलिन रही ही। लेकिन अब इनके भाग्य में ई सब नहीं, अब इनके भाग्य में ठोकरे खावे लिखा है। जाए अब देखे कहाँ ठोकर खात ही, कहाँ मिलत नीक कि नहीं मिलते। और हमरे खिया तो रहती तो फिर इनका ठीक है रहते। और बाकी तो हमका सबका परसिंदे नहीं रहा, लेकिन भैया का रहा तो हम कहीं ठीक है भाई, अब जब मानत नहीं है तो। लेकिन अब इनहू के समझ में आएगा, चला ठीक है, यह है जौन है कि पहले जौन हुए के रहा होई गवा कैंसिल वैंसिल, अब भले की बियाह होई गा है, नहीं तो कुछ दिन के बाद होते तो औरे दिक्कत रहते हमरे जीव का। हाँ तो बहनी जीजी हरी बताओ जरूर कई के कमेंट कि वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हो तो वीडियो को लाइक कर दिए जाओ, चैनल को सब्सक्राइब कर दिए जाओ, ताकि दूसरे वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। तब तक के लिए सब केहू बहनी दीदी हन से राम राम, प्रणाम, टाटा, बाय बाय।